नाई, दूनो टेम उन्हें दाल चाही खाए के। तो सोचन काहे ना आज दाल वाल दरी के निश्चिंत होई जाई। सास तो है नाई बहिनी कि जौन कहब तौन कइ धइ दीहैं। अकेले कुल घर बार जिम्मेदारी बाटे, तो समय समय से कुल काम करे के परत है। उ का है ना कि आज हमरे मनसेधू गए हैं कामे पे, तो अबहीं नाई लौटि के अइहैं। यही से हम सोचन कि दाल वाल दर के निपटाई लेई, ओकरे बाद जब अइहैं तब अपन खाना पीना होई। यही से हमरे पास टाइम रहा, तो सोचन दाल वाल दर ढारी। मलकिन, ओ मलकिन। का हुए हो? अरे मलकिन, ई तू का करती बाटियो, आय? अरे जी, दाल दरत रहन, दलिया खतम होई गए रहा। और जानत है, बुढ़ऊ के बिना दाली के चलत नाई, तो उहे सोचन कि दलिया दर लेई, लेकिन हम सोचन ई, तू तो आज काम पर से अइबो नाई, तो कैसा से आज कमवा पर से चला आयो? अरे मलकिन, तू जानत हू हम काम पे जाइत जरूर है, लेकिन जियरा हमार तोहरे लगा लाग रहत है। आज काम बहुत कम रहा, यही से छुट्टी लेके चला आयन खाना खाए। हमरे बड़ी जोर के भूख लाग है, जाओ खाना ले आओ। अब वैसे बप्पा कहाँ बाटे? देखाए नाई परत बाटे। अरे उ बप्पा गए हैं निरहू काका के लगे, उन्हें कुछ काम रहा ना, तो बप्पा के गोहराए रहिन, तो उहे गए बाटे। अच्छा बैठो, हम खाना लेके आइत बा दादा। तोहरे तो और चैन नाई रहत है हमरे बगैर। तोहार बस चले तो कमो हमें लिहे चलो। अरे उहे तो मजबूरी बा, तुहें कामे पे नाई न ले जा सकी था, तो हम ही काम छोड़ के भागी आई था। अब जाओ जल्दी से खाना लेके आओ, बड़ी जोर के भूख लाग है। अच्छा जी बैठा, हम लेके आइत बा खाना। कही था भैया बाबू बहिनी लोग, हमार मलकिनिया बड़ी नीक बा। जब से हमार माई मरी है, तब से घर परिवार के सारा जिम्मेदारी एकरे ऊपर बा, और ये अपन जिम्मेदारी बड़े नीक से निभावत ही। समय समय पर सबके खाना पानी, देखभाल, पूरा घर गृहस्थी अकेले हमार मलकिनिया संभाल लिहे ही, कौनो तकलीफ न होए था। ऐसा लागत है कि माई अबहिन बाटी, जैसे हमार माई हमार ख्याल रखत रही, बिल्कुल वैसे इहो हमार ख्याल रखत ही। कौनो दुख तकलीफ होए नाई पावत है, ना ही हम्मे, ना हमरे दादा के। इतनी नीक हमार मलकिनिया बाटी। अरे मलकिन, का बनाए हो? बड़ा तेज महकत बाटे। कढ़ी चावल बनाए हैं। अरे वाह मलकिन, आज तो हमार पसंद का खाना बनाए दिहू। कढ़ी चावल तो हमें बहुते पसंद है। तो पसंद है तो खाओ, कुछ घटी तो और बोलो, तौली खन दर लेइत बाटे। अरे मलकिन, थोड़े देर यहीं बैठो हमरे लगा, जब तक कि हम खनवा नाई खाई लेइत है। तुहें देख देख खाइत है खनवा ना, तो थोड़ा औरे है खाई लीत है। अरे बात बनावे के तो तुमसे क्यों सीख है, तू और बाटे हो। अच्छा खाओ, तौली खन यहीं खड़ी बाटेन, खाओ। अच्छा मलकिन, अब हम चलित बा, बाबूजी अइहैं तो उन्हें खवाए पियाए दिहो। ठीक है, जाओ। एनहू ना चला आवत है एक झलक मारे, इनके जीव जौनी बाय वह लागत नाई, यही के मारे एक झलक जरूर ये मारे चला आवत है। तो और खदियारू भैया, घर में कुल ठीक ठाक बा ना? हाँ निरहू भैया, कुल ठीक ही ठाक बाटे, सब अच्छा ही बीतत बाटे। वैसे का बलाए रहो, एका बतायो नाई? अरे खदेरू भैया, उ कहत रहन ना, बेटवा हमार कहत रहा कि खदेरू काका से पूछते हो, जो खेतवा 8-10 बीघा लिख देते तो हम लिखाई लेई। तो यह कहत रहन भैया, तनी खेतवा बेचबो, लिख दियो, 8-10 बीघा हमार बेटवा लिए कहत बाटे। का निरहू भैया, हमरे खाए घटा बाटे, जौन खेतवा बेचब, हैं? तोहार हिम्मत कैसे पुरवा कि हमसे खेत लिखावे का है? अरे खदेरू भैया, काहे गुस्सात बाटे? वैसे भी इतना तोहरे खेत बारी बाटे, न तोहरे कुल के दीपक है, न वंश आगे बढ़े खाए, हैं? केका खत्ती मारत बाटे, हैं? के तोहरे बाटे, जौन तोहर खेत बोई जोती? अरे, हमरे देखो, चार चार ठू नाती, हैं? एक ठू, दुई ठू बेटवे, कुल करत धरत बाटे। आगे पीढ़ी द पीढ़ी हमार बढ़बे करी, तो खेत बारी का हमें जरूरत बा कि तोहरे? सही तो कहत ही बाटी मलकिनिया हमार। अरे, तोहरे कौन जरूरत बा, हैं? तोहरे पतोहे के 8-10 साल आवत जात होई गए, अबही ना लड़का ना बच्चा, हैं? बाझिन पतोह तोहार, लड़का बच्चा ओकरे होबे ना करी, तो का करबो इतना प्रॉपर्टी? आखिर ऐरा गैरा खाई पी, हैं? तो काहे ना वही हमही का दे दियो 8 बीघा 10, हमार बेटवा कहत बा लिखावे का। अरे बहिन, समय बा, सोच विचार लियो, ओकरे बाद बताई दियो। हाँ, तोहरे पतोहे के तो लड़का बच्चा होई नाई कि सोचे के जर जमीनी के, हैं? निर्बंसिन तो निर्बंसिन, ओकरे लड़का बच्चा ना होई, एका जान लियो भैया। और रही बात तोहरे बेटवा के, तो तोहरे बेटवा भरे केतना खेत बारी लागी, यही से कही था चुपचाप 8 बीघा 10 लिख दियो, ओकर नगद नारायण रुपया गिन लियो, खाओ। हे सुना भौजी, हमरे ई कुल बाढ़े चाहे ना बाढ़े, हम खेत बारी ना बेचे खोचे जाबे। और रही बात हमरे पतोहे का लड़का बच्चा हुए चाहे ना हुए, जिंदगी भर बनायन और बनावत चला आयन, हम कभो बेचे का सोचेन नाई। अरे खदेरू भैया, बनायो तो जिंदगी भर, लेकिन केका खरती, हाँ? जब आगे पीढ़ी चलबे ना करी तो का करे खाए? तो यही से कही थे, सोच विचार लियो, समय ले लियो, ओकरे बाद अपन जस होई तस बतायो। अच्छा, हम चलित बा, बाद में बताई जस होई तस। बताओ दादा, जेके गाड़ी मुँह लाग है, तेहू बोलत बा आज हमें सुनावत बाटे। भले झरस दीहन, अब मनई होइहैं तो जरूर दीहैं, चिंता ना करो। ये इनके माछी लिखी खेतवा, तू परेशान ना रहो, खेत तो अपने ही सबके मिली। हाँ, चलो, अब खरी खोटी तो सुनाई दिहा गया है। और सही बात है, जब लड़का बच्चा पैदे ना करी, एकर पतुआ होबे ना करी, तो खेत बारी का करी, लेके चाटी थोड़ो। अरे, वो बझिनिया के लड़का बच्चा थोड़ो होई। सही कहत बाटे, बाझिन तो बाझिन, का करे बा, वो सब धन जायदाद धीरे धीरे कइके ऐसे अपने सब लिखाए पढ़ाए लिया जाए, तो चिंता ना करो, अपने नाती पोता खरती। यका सुनत सुनत हम केतना कचाई गए हयन। ई अपने बनवारी बेटवा से केतना अदाई कह चुकन कि दूसर बियाह कइ ले, लड़का बच्चा होई जाए, हमरो कुल आगे बढ़े, लेकिन ई ससुरा सुनते नाई है हमार बात। बुढ़िया तो यही आस मा आपन परान दई दिहिस, ना नाती देखिस ना पोता, मरि गए। आ हमहू के लागत बा ऐसे सोचत सोचत हमहू एक दिन आँख मून लियब, लेकिन नाती पोता के मुँह ना देखे के मिली। ई ससुरा हमार अरमान ना पूरा करी। अरे ठहर गयन जमींदार, इतना खेत बारी जमीन हमरे घर के वारिस के लियाई, के लियाई? आगे के ससुरा कुछ सोचते ही नाई बाटे। चाहे जवन होए, आज बनवारी से बात कइन के छोड़ब। आखिर में ससुरऊ बियाह करिहैं कि नाई करिहैं। ए बनवरिया, बनवरिया! का हुए बाबूजी? कहो ससुरऊ, तुहसे हम कतना चक्कर कहन कि दूसर बियाह कइ ले। बाबूजी, तुहसे कई चक्कर कह चुका है कि हम दूसर शादी नाई करब तो नाई करब। ई बात तू फिर काहे उहुमास्यो? का करी बेटवा, ई सुनत सुनत हम बहुत परेशान होई गए बाटेन। जही होत है तेही इहे बात कहत है। 8 साल होई गए बियाहे के, बेटवा पतोहे के। हाँ, ना लड़का होए के रहा ना होई, तहार पतोहिया बाझिन ही बाझिन। आखिर हम कब तक बर्दाश्त करब? हाँ, इतना जमीन जायदाद अपने पास होते हुए यह कुल के केउ वारिस नाई है। जानत बाटे, अरे जेकरे गाड़ी में गुह लाग है, तेहू ससुरवा हमसे कहत है जमीन लिख दियो। हाँ, अब ई दिन देखे के रहि गा कि हम जमीन लिखत चली, हमरे कुल आगे ना बढ़ी। यही से कहित बा, चुप मार के दूसर बियाह करो और हमें वारिस दियो यह घर के, नाई तो ठीक खाई नाई बनवारी, एका जान लिहो। बाबूजी, तहार हम कुल फीलिंग समझित है, लेकिन कुल कहो, यका ना कहो, दूसर बियाह तो बनवारी कब्भो नाई कर सकत है, चाहे जवन होई जाई। हम अपने मेहरारू से बहुत प्यार करीत है, शादी तो हम सोच भी नाई सकित है, चाहे कुल आगे बाढ़े, चाहे ना बाढ़े। और रही बात जमीन जायदाद के, तो हमें तोहरे जमीन जायदाद से कौनो वास्ता नाई। अपन जमीन जायदाद जेकर मन करे तेकर दियो, हमें कौनो मतलब नाई बा। लेकिन एका याद रखो, हम दूसर बियाह ना करबे तो ना करबे। ठीक है ससुरऊ, तू ना मनबो तो हमें पतोहे से बात करे के पड़ी, वही का मनावे के पड़ी। वह अगर कही दूसर बियाह करे तो तुम्हें ससुरऊ करे के पड़ी। हाँ तो जाओ अपने पतोहे से बात कर लियो, पाई जाबो जवाब। महतारी तो इहे सोच सोच के मर गई कि अब नाती होई, अब नाती होई, लेकिन हम न सोच सोच के मरबे, नाती का मुँह देखब तबे मरब। तुहें एकरे खरती दूसर बियाह करे के हई तो करे के पड़ी। हम जाइत है बजारे, हमें काम बाटे, तोहर बात हम यहाँ सुने खरती नाई खड़ा हैं। कहा करी भगवान, ई तो हमार बात यक्कहु नाई सुनत है। अब हमें पतोहे से ही बात करे के पड़ी, अब वह कुछ न कुछ करी जरूर। एक हफ्ते बाद। हफ्ता भर हुअन जात बाटे, न शुद्ध अनाज खाए जात बा, न ही पानी पी जात बा। रात दिन इहे चिंता लाग बा कि कहूँ हमरे मनसेधू के दूसर बियाह न कराई दिए बुढ़ऊ। रात दिन इहे सोच सोच के हमार जीव घूटत बा। कुल बर्दाश्त कइ लिया, लेकिन यका न बर्दाश्त कर पाई कि हमार मनसेधू दूसरे मेहरारू के साथे रहे। हमरे घर में सवती आवे सवती। हम अपने मनसेधू से बहुत प्यार करी थे, उनके बंटवारा तो हम बिल्कुल न कर पाइब, चाहे कुल के बंटवारा होई जाए, लेकिन मनसेधू के बंटवारा कभो सोच भी नहीं सकी थे। लेकिन न जाने कानी का हमरे बुढ़ऊ के दिमाग में घुसरा बा कि दूसर बियाह करावे खरती परेशान बाटे। दुलहिन, हे दुलहिन। लागत बा फिर आवत बाटे हमसे कहे। ए दुलहिन, दुलहिन हो। का हुए बाबूजी, का काम लाग गए? कुछ चाही? दुलहिन, तू तो जानते बाटियो कि हम का चाहित बा, हाँ? हमार बतिया तू काहे नाई मानती हो? हाँ, केतना चक्कर तुहसे कहन कि बनवरिया के दूसर बियाह करावे खातिर राजी बाजी कइ लियो, लेकिन ना मानती बाटियो हमारी बात। आखिर हमारी कवन गलती बा, जवन हम अपने पोती पोता क मुँह ना देखे के पाई? हैं? इहे आस में तो तोहार बूढ़ा मरि गई, तू का चाहती बाटियो कि हमहू मरि जाई? हैं? दुनिया संसार ही हमें जिए नाई देत बा, ताना मार मार के हमेशा बोली बिसेड़ी सुनावत रहत है। तोहार पतोहिया बाझिन ही, तोहार पतोहिया बाझिन ही, तोहरे घरे कुल ना बाढ़ी। बताओ दुलहिन, आखिर काहे ना एकरे बारे में तू सोचतिउ? बाबूजी, जब हम तुहसे कहि दिहन कि नाई होए सकत है, एकरे बारे में ना सोचो, लेकिन तू झूठा ही तो सोचती है, हैं? ई बताओ बाबूजी, जब हम विदा होइके आए रहन, तो तू का हमरे बाप से कहि के आए रहो? काव कहि के आए रहन दुलहिन? तू इहे कहे रहो हमरे बाबूजी से कि पतोह नाई, बिटिया लइके जाई के बाटे। कहो बाबूजी, अगर तोहार बिटिया हमरे जगही पे हुआ, तो का ओहू के मनसेधू के बियाह दूसर कराई देतेउ? यही से कहित है, बिटिया और पतोह में लोग अंतर करत हैं। कहन तो आसान रहत है, लेकिन करते नाई। बाबूजी, हम अपने मनसेधू के कभो बाँट नाई सकित है, एकरे बारे में हम कभो सोच भी नाई सकित है। दूसर बियाह, ई तो बहुत दूर के बात है। हम अपने सेनुर के बंटवारा, अपने सुहाग के बंटवारा, ई ना बर्दाश्त कर पाई। जाओ बाबूजी, और कहो करबे, लेकिन एका ना कहो, हम उनके दूसर बियाह ना करबे तो ना करबे। हमार बात तो केहू समझे वाला नाई है। हम का करी भगवान, अब तो हमरे समझाए भी बेकार है। लागत है ऐसे हम मरि जाबे, नाही नाती क मुँह देखे पाइब, नाही पोता के। जैसे बुढ़िया हमारे तड़प तड़प के मरि गए, वैसे हमहू मरि जाब। और का, केहू से कहब बेकार है, केहू हमार बात समझही वाला नाई है। सब आपन आपन बात तो धई दियत है, लेकिन हम केकरे आगे आपन बात धरी, जब केहू समझे के तैयार नाई है। का करी भगवान, हमरे तो कुछ समझ में नाई आवत बा। अब हम कौने धर्म संकट में बाझ गयन? अपने पति के बात मानी कि ससुर के, कि आपन दिल मनाई? कुछ समझ में नाई आवत है। अब तो पत्थर पे कलेजा कइके आपन करे कोशिश करबे, चाहे जवन होए। अब तो आपन करेजा मजबूत कइ लिहन। आज इनसे बात कइ के रहब, चाहे जैसे माने, चाहे सुखे, चाहे दुखे, आज बात मनवाइन के रहब। अरे, ई आज हमार मलकिन केसा से पहिले बिस्तर पे आइ के परि गई। रोज तो हम आवत रहन, इंतजार करत रहन, अब आज अपने आइ के ढार दिहे बाटी। मलकिन, ए मलकिन। का हुआ जी? अरे मलकिन, ई आज तू केसा से उदास ही हयू और इतना तोहार मुँहा काहे लटका बा? का बात है मलकिन, केउ कुछ कहिस है? हाँ, हमार मुँहा उदास है, लटका है, और ओकर कारण तू हयो। अरे मलकिन, ई तू का कहती बाटू? हमरे वजह से तोहार मुँहा काहे लटका बाटे? हे जी, तुहसे केतना चक्कर कह चुकी बाटेन कि तू दूसर बियाह कइ लियो, दूसर बियाह कइ लियो, लेकिन तू हमार बात नाई मनते हो। हम इहे सोच सोच के हमेशा दुख भय रहित है कि हमरे घर के वारिस कैसे आगे बढ़ी, कुल कैसे आगे चली, हैं? इहू घरा के तो वारिस चाही कि नाई चाही जी? काहे नाई तू एकरे बारे में सोचते हो? तुहू से हम केतना चक्कर कह चुका है कि हम दूसर बियाह नाई करब तो नाई करब। तू हमें काहे इतना मजबूर करत बाटी? तुहें पता बाटे कि हम तोहार दर्जा केहू और के नाई दे सकित है। तुहसे हम बेपनाह प्यार करित है, समझियो? हाँ, हम कुल बर्दाश्त कइ लेब, लेकिन दूसर मेहरारू कभो कतई नाई बर्दाश्त करब। बस, हमार आखिरी फैसला है, हम दूसर बियाह करब नाई, चाहे ई आगे कुल बाढ़े, चाहे ना बाढ़े। ठीक है, जब तू दूसर बियाह नाई करबो, तो हमार मरा मुँह देखबो, नाही हम अन्न खाब, नाही जल पियब। ठीक बा, हमरे जिंदा रहे तो तू बियाह ना करबो, मरे के बाद तो करबो। हम मर जाब, हम आपन जान दई दियब, लेकिन अब हम अन्न जल तबे करब जब तू दूसर बियाह करबो। अरे मलकिन, काहे तू इतना बड़ा परन करत बाटियो? काहे नाई तू समझत बाटियो? अरे घर में तोहरे सवत आई जाई तो समझ लियो कि तोहरे लिए बहुत मुसीबत रही। हमरे का, हम तो मर्द होई, लेकिन हम तोहरे बारे में सोचित बाटे। हाँ, तू कैसे सवत के साथे रह पैबू? कैसे रह पैबू, हमें बताओ ई। के कहत है हम सवत के साथे रहब? उ सवत नाई, हमार बहिन रही, हमार फ्रेंड रही, हमार दोस्त रही, समझो? हर एक रिश्ता सवतिये नाई होत है, समझो? तू खाली शादी के लिए हाँ करो, बाकी हम शादी के देख रेख करबे। हमार एक ठो दोस्त ही, बहुत गरीब ही, ओकर घर बस जाई, ओकर नया जीवन मिल जाई, इहो एक पुण्य के काम है। ठीक है मलकिन, ठीक है, तोहरे खुश।